बुलाई लियो, केउ हमार कुछ कइली? हाँ? गुस्साओ ना है, सुनो तो, गुस्साओ ना। दे, ए! दे, दे मोबाइल दे। अरे, दे। मोबाइल लेके हमार का कर? तू ले, सारे फिरे आओ थी ना। अरे भैया, कुछ नहीं। अरे भैया, भैया, अरे भैया, अरे भैया, भैया, आए दो। अरे, अरे, ए भैया, हमार छोड़ दे भैया। हाँ। पकड़ के। नहीं। ए भैया, छोड़ दे भैया, आज के बाद कब्बो नहीं, कब्बो नहीं आए भैया। तो हेलो दोस्तों, आज हम लोग करने वाले हैं प्रैंक, ठीक है। कैमरामैन भैया, आप थोड़ा संभाल के रहिएगा, ये है गांव एरिया। आप दिखा दो, इधर कोई नहीं है, इधर दिखाओ, आप देख सकते हैं इधर आसपास में कोई नहीं है बिल्कुल भी, और एकदम सुनसान है। हमको दिख गई एक लड़की, ठीक है, तो उधर साग खोट रही है, अभी साग का महीना चल रहा है देहात वाला। इधर दिखाओ जल्दी से। तो भैया वो खोट रही है, साग खोटने में बिजी है, ठीक है। तो अभी हम जो है उस पर करेंगे प्रैंक। भैया मार भी पड़ सकती है, कोई दिक्कत नहीं, हम तो भैया भाग लेंगे। कैमरामैन भैया आप इधर ही हमारे तरफ घुमाइए, आप संभल के रहिएगा, ठीक है। आपका कैमरा वैमरा सब जा सकता है, ठीक है, क्योंकि ये गांव एरिया है और गांव में ऐसे पहली बार मतलब ऐसा कोई मतलब हिम्मत कर रहा है प्रैंक करने के लिए, ठीक है। या तो लुच्चा वीर या तो फिर हम। अब होगा खतरनाक, हमको मार पड़ेगा, हम भाग लेंगे, उधर गन्ने में घुस जाएंगे और तुमको मार पड़ेगी भैया, हम जानते नहीं। तो चलो स्टार्ट करते हैं, आप संभल के रहिएगा भैया, हमारी कोई गारंटी नहीं, ठीक है। तो हम जा रहे हैं लड़की के पास में और आएगा मज़ा, तो आप लोग वीडियो में बने रहो। तो चलते हैं, आ जाओ। जियरा डराई के भैया, देखो, ठीक है। अरे जब से चढ़ल बा सावन, मनवा लागे। बड़ा कुल बसी जांगे बा। चाल है, कैसे बोली पहले। ई तो पूरा सींचा बा खेतवा। नहीं। ए, ई का करथी? हाँ? एक खोड़ा में के साग खोटे दो हमरे मइके, आए? तोहर दादा बोए है? दादा नाहीं, हम बैठा है, ठीक है, पूरा जितना देखात बा कुल हमरे हुए। तू का जानत हू? और कहाँ का है? अरे हम ई गाँव ठेकेदार होई, तू का जाने हो? अच्छा, ई हमार गाँव है, ठेकेदार तू हो, हम जानत नाहीं है। अच्छा। और बताओ, कितना खोटी, कितना खोटी खदवा है? रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। कितना खोटी बताओ तिका? बहुत खोट के रखे। हमहू खोट के दई दियो, लई जाई तिका साग वाग बनाई। हले। कनई उनई ना फेंको, ठीक है? बहुत ना धो का, क्रीम पाउडर लगा। बुलाई दे सबके। बुलाई दियो, केउ हमार कुछ कइली? हाँ? काव मानी? हैं? कहाँ से आए, बताओ? अरे हम कहूँ दुनिया में से आए हुई। का चाही? अब हमें तो नीक लागी तो चला आए देख के। बदतमीजी बिल्कुल ना कियो, नहीं मारब, ही पटक पटक मारब। अच्छा, आए गुस्सात काहे हो? आ गुस्सा ना है, सुनो तो, गुस्सा ना। अरे रुक जाओ, रुक जाओ। हाँ, रुक जाओ। अरे, कने उठा उठा मारो, बाबा। अरे लाग जी, नहाए धोए, ई ठंडी महीना के नहात है, ये नहीं जानते हो, नहाए धोए, खराब हो जी कपड़ा। ये लिया है ना, एक मुँह फोड़ देबे। मुँह ना फोरो, मुँह हमार बहुत नीक बा, ठीक है। बड़ा छछुंदर है। छछुंदर? तुमसे तो नीके लागत है, देख ली मुँह। तब का करे आहो? अरे, ऐसा मन कह दी, चला आन कहन तिका हमहू चली खोट ली। और बताओ। दूरे रह, इज्जत आपन संभार तो दूरे रह, दूरे हट। काहे हटी? और बताओ। हट पागल। नंबर नहीं देबू। हट। अब फोनवा लगा के अब बुलाई थे अब। अरे, जौन गाँव महल के आप हमरे, तू हमसे बदतमीजी करे। नंबर दे दो, बातचीत करब भाई। नंबर चाही? हाँ। का नंबर चाही? का नंबर चाही? निकाल। अरे, तू सैंडलिया के नंबरवा नाहीं चाही। गुस्सा काहे हो? गुस्सा ना, पैसा वैसा बहुत है हमरे, ठीक है? भाग, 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 भाग। तोर खेत है? अरे, अपने खेत में है, भाग। रुक जा, केउ देखात नहीं है। केउ ना आई, सबका पैसा दे के भेज दे, ठीक है? पहचान बहुत है। पैसा है? ला। अरे, घरा धरे ही ठीक बा, बैंको में बा, बैंक बैलेंस चेक कर ली। भिखारी अनियार बनाया है, पैसा बा। अरे, बरबस ना जाओ, हमरे बहुत नीक बा मुँह हमार। बरबस नहीं, पूरा शरीर भिखारी लागत है। भिखारी नहीं। भाग, पागल। हमें काम करे दे, भाग, भाग। अच्छा, खोटो तिन के हमहू खोट के दे दे सगवा। हमहू ले जी बनाए नहीं दिखा। होटल ढकेल दी? ढकेल नहीं, बतिया समझो। बहुत मारब लथेर लथेर। और बताओ, अब नंबरवा दे दो, जात ही हम, ठीक है, बाद में आ जाओ। नंबर चाही? हाँ। चाही? हाँ। बोलाई? क्या का बोलाई? अपन दादा को बोलाई? बुलाओ। बोलाई? बुलाओ। अरे दादा हमार कुछ नहीं कह पाइए, ठीक है? तो अरे दादा पटक के मारा। अकेला है, का के कही है? जनिया हम बोलाई है पागल, का जनी कहाँ चला हो। अरे तो कही दूँ कि मतलब होए क्यों पहचान के। अपन जबान संभाल के निकार ना, चप्पल में चप्पल मारब या। चप्पल नाई पहिरो, चप्पल से कैसे मरबू? ई का? ई तो सैंडल हुए। अच्छा। सैंडल हुए, इहो चप्पल। निकला था गलत छपी। निकारी? अच्छा, लाओ नंबर दे दे, लाओ, हम अपने फोनवा कही के ले ली नंबर, ला। भाग, भाग। नंबर आ मांगे। भाग। नंबरवा दे दो, बस हम जाई, ठीक है? नहीं मनबे? बिहान फोन ओन करब, आपन आराम से बातचीत करब जी। हम्मा यस तस लड़की ना समझना, बहुत मारब यही। मार मरबे। समझ रहे हो? मारी? बाई मतिया। मारी? समझ रहे हो आप? और का? समझ रहे हो? दे, ए! दे, दे मोबाइल दे। अरे, दे। मोबाइल लेके हमार का कर? तू ले जाओ यार, तसे मोबाइल बहुत आवत है, ठीक है, बहुत आवत जात है। खोद के हम तोप दे मोबाइल। तोप दो, बिहान दूसर आईफोन निकारब, आईफोन 50-1 लाख के, ठीक है? शकल से तो छछुंदर दिखात है, आईफोन चले हैं। अब हमार पैसा, पैसा नहीं देखे हो, ठीक है? पैसा? और का? दिखा, देखी कितना रखे हो? बैंक में रखता हूँ, बैंक में। फोन पे चलाता हूँ। नंबर लागत है बैंक नंबर बताओ, 50,000 अभी तुम्हारे में ट्रांसफर कर। अरे मोबाइल मत फेंको यार। टूट जाएगा ये, बहुत मेहनत से कमा के लिया हूँ, ठीक है? दौड़ के तो छछुंदरवन की नहीं दौड़त गए। अरे ऐसी मोबाइल, मतलब इसमें फोन पे चलता हमारा ना, बताओ। ये दिखा था जितना दौड़ के गए, फोनवा उठा नंबर बताओ, 50,000 ट्रांसफर कर रहा हूँ अभी, ठीक है? ला कर। नंबर बताओ। नंबर? हाँ। नंबर चाही? हाँ। तो मोबाइल के नंबर काहे के चाही? अकाउंट नंबर ले। अकाउंट मोबाइल फोन पे कर दूँ ना, फोन पे चलाती हो? फोनवे नहीं चलाउतन। कोई तो चलाता होगा तुम्हारे घर में। कहू नहीं चलाओ। क्यों चलाओ तो तुम? ला दे दे। ला फोन वाला दे दे। ले जाओ फोन, फोन बहुत आवत है। बोलाई भैया का? बोलाई? बुलाओ ना, पल जाए ले रुपया मारब तमाशा, उनहु पल जाइए, ठीक है? ए, हमरे भैया कैसन तैसन समझे हो? धुआं निकाल अच्छा, चलिए, चलिए आओ। चलो, सुनसान पर दिक्कत ना है। चल। रुक जा तो। चलो, मान जा, सो जाए, ठीक बा? बतिया मानो। A few moments later. अरे काट फोनवा नहीं फुरे। ये हमार फोनवा चोर है बाबा। ला फोनवा। 5 minutes later. सारे फुरे आओ थी ना। अरे भैया, कुछ नहीं। अरे भैया, भैया, अरे भैया, अरे भैया, भैया, अरे हम देखे यार, खेत आपन देखे यार, भैया कुछ कहत ना रहन केहू के यार। लड़की से अरे झूठे का आदमी, झूठे। नहीं, नहीं, झूठे का आदमी भैया। सड़क पे चलो, सड़क पे चलो, निकाल, निकाल, निकाल। अरे नहीं भैया। चलो, चलो, उधर चलो, उधर। सड़क पे चलो। अरे हम कहाँ, कौनो गलती नहीं, कौनो गलती नहीं करे भैया हम। नहीं, नहीं, तू सड़क पे चलो, अब बताए थे। अरे यार, हम घूमे आ रहे हैं सिर्फ यार। कौन मेर घूमे आ रहे हो, तो हम जानते हैं। फुरे भैया, घूमे आ रहे हैं, हम कुछ नहीं कहन, कसम खाए लिखाओ। कहाँ से आए हो तू? कहाँ से आए हो? अरे ऐसा जात रहे, नहीं रुक गए। लड़की छेड़त कुछ काम रहा। छेड़त हो, लड़की छेड़त हो। अरे भैया, हम काहे केहू छेड़ी लड़की वड़की? ना, तू गाँव में आए के केहू बहन बिटिया कैसे छेड़बो? कैसे छेड़बो? अरे भैया, हम जाए दो। अरे, अरे, ए भैया, हमार छोड़ दे भैया, हम यार अपने घर का अकेले ही यार, हम का करत रही? नंबर नहीं, नंबर हम कसम खाए ली, कसम। नंबर लियो, कौने देवता कसम खाए? नहीं, ये खड़ा हो, सामने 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 खड़ा हो। का करे आए हो, पहले ही बताओ। हाँ? हाँ? नंबर मांगो, तू लड़की छेड़वा? हाँ? नंबर लिखो हमारे। अरे नहीं भैया, घूमे आ रहे हैं भैया, हमार कौनो गलती नहीं। नहीं, नहीं, सुनो, सामने आओ, सामने आओ, हाँ। मने तू ये कुल करबो गाँव में आई के? अरे भैया, गलती होई गई, माफ कर दो। हाँ? गलती अब कहियो ना भैया, हम यही मुँहे जात ही, कहियो ना आई भैया, हम छोड़ दे। नहीं, रुको, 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 रुको। चलो, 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 वहाँ चलो, पहले वहाँ चलो, वहाँ चलो। या हम जात रहे तो हमार फोनवा गिर गए, खराब होई गए। बड़ा पैसा वाला बन तो फोनवा कैसे खराब होई गए? दूसर ले लो, आईफोन ले लो, मंगाओ तो। हम कहाँ कुछ कहत रहे, झूठ ना बोलो, ठीक है? ना बोलो। और नंबरवा चाहिए, दे दो भैया तो नंबरवा। लियो, नंबरवा लिखो। नहीं, नंबर नहीं चाहिए, हम घरे जात हैं। थान हम जन्नत दे दो। हाँ, हाँ। पकड़ के। नहीं। ए भैया, छोड़ दे भैया, आज के बाद कब्बो नहीं, चलो, चलो। कब्बो नहीं आई भैया। चलो, चलो, का करे आए हो? सुधर गई है ये, सुधर गई है। का करे आए हो? का करे आए हो? सही, सही बताओ, का करे आए हो यहाँ? छेड़ी है। कौने मकसद से आए हो तू? अरे नहीं भैया, दोबारा ना आए भैया, हम जाए भैया, हम जाए दे भैया। भैया, एक ठी बात कही, बुरा तो नहीं मनबो आप सब जने? बताओ, बताओ। अब हम यहाँ गाँव ना आएब, हम जात ही। हाँ, हाँ। बतइबो का बात, बतिया का है? अरे, भुलाइ गेन बतिया। अरे, बतिया का है? बताओ, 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 नहीं, नहीं, बताओ, बताओ। हाँ? तो यार, हम ऐसे आए थे घूमने के लिए, तो हमको ये दिख गई खेत में। हाँ। तो हम सोचे कुछ बना लेते हैं। का बना का बना लेते? इधरियन बात करो, इधरियन। अरे, उनके लगे अरे, नहीं तो ये और है, ये और है। अरे बाबा, तू है। अब मार भी सोझा जाबो। ए, गुस्सा ना भैया, बड़के ये भैया। ओरियन बतियाओ, हमरे लोग यहाँ खड़ा तो हमरे लोग से बात करो ना। तो लगा उन्होंने बताओ बना। हाँ, तो ये हमरे लोग से बताओ। हमरे लोग से बताओ ना, का बात बताओ थे? हाँ, तो हम ऐसे जात रहे तो हम देखे ना, हम थोड़ी साग वाग खोट ली। हाँ, तो वहीं तुम्हें मिला रहा साग खोटे का है। पूरा खेतवा उधरियन बाटे, हरियन बाटे, खाली बात, तुम्हें वही जगह मिला रहा। नहीं, एक दाई खोट के लेके रहे, सगवा मीठ लागत है आके। मीठ लागत है। बतिया का बताए चाहत रहो, बताओ। बताओ, बतिया बताओ। तू का बतावत रहो? अच्छा, ठीक है भैया, बुरा ना मानो आप लोग, हाँ। ठीक है? हाँ, बताओ। हम माफ कर दो, हम घरे जात ही आज के बाद खाब नहीं। बतिया तो बताए के जाओ। का करे आ रहो? अच्छा, ठीक है, चला जाओ ना, लेकिन आज के बाद दिखाई ना पड़े यहाँ गाँव में, ठीक है? दिखा भैया, जात है। भाग, भाग, भाग। अरे भैया, जीव छूटा। बताओ, बताओ, कौन बात है? तू काहे छेड़त रहो, बताओ पहले। भैया, हम छेड़त ना रहन। हाँ। हम एक ही वीडियो शूट करत रहे। वीडियो, कौन वीडियो? कैसन वीडियो? कहाँ? अरे, ऐसे कॉमेडी शूट करते हैं भैया। तो माने केहू बहन बेटी के संग तू वीडियो बनाइबो? कहाँ बा कैमरा, कहाँ बा? कैमरा यार, फोड़ देबो कैमरा तेरे को। अरे तू बता, कहाँ बा कैमरा, बता। फोड़ देबो, तुहुक तूर तार देब, आज छोड़ थोड़ी ना। बताइबो नहीं तो। ये गाँव हुए। आओ देखो, गन्नो में लुकवाए ही। अरे हुआ गन्नो में बाटे, पकड़ सारे, पकड़, पकड़। सब डंडे लेके आए थे और हमारी तो फटी पड़ी थी, काँप रहे थे एकदम। ठीक है, कैमरामैन भैया, आपो निकला जाए, नहीं तो आपो पड़िए काटू पिछवाड़े में। तो आप लोग भैया चैनल को सब्सक्राइब कर लेना, ठीक है? और भी आपको गांव वाला ही प्रैंक दिखाएंगे, मार्केट वाला भी दिखाएंगे, ठीक है? मार्केट वार्केट में जाएंगे, खतरनाक करेंगे, ठीक है? तो आप लोग वीडियो में लास्ट तक, मतलब वीडियो को कर देना है लाइक और चैनल को आप लोग कर लो सब्सक्राइब, इसी तरह से कॉमेडी और मस्ती और प्रैंक वीडियो देखने के लिए। फिर मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। और मचाते रहो लुच्चा भीड़ की तरह, हमको भी करो यार सपोर्ट, ठीक है? वरना हम भी लुच्चा ही पे उतर आएंगे, समझ लेना।